डाबर की दवाएं लेती जा, जा तुझी को पति बीमार मिले। मइके की कभी ना याद आए, ससुराल में इतनी मार पड़े, डाबर की दवाएं। अरे गाय वाय नहवाई दे भैया। गाय बड़ी लतही भैया, साल के 12 महीना बियात है। का हो काका, का करे जात हो? अरे ते गयवा नहवाई दी भैया। नहवाई दा, नहवाई दा। देखा तो कैसे छटकत घूमत ही। लतही उतही तो नाहीं ही। लतही का, बड़ी खांजड़ गाय है, लेकिन साल के 12 महीना बियात ही है, 13 महीना लागत ही। बारहमासी है। बारहमासी है। वाह। खजाना ही पूरा खजाना। नहीं बप्पा, तो हमरे कहत है, ई गाय वाय छोड़ा, भैंस लेके आओ। और भैंस राखो, मन हमरो कहत है भैंस राखी। भैंस? लेकिन तो अब का करी यार, ई है तो सोचे रहे। ये सोचे थे यार, भैंस ले आई, बप्पा हमार कहा करत है, कोनो कोनो इस बात तो तुझसे बताए। अरे, मरकही तो ना है हो? हाँ, मरकही ना है। भाई कहा, नहीं कहूँ सोचे थे तो मार दे बताए। सींग यार। पप्पा हमार कहा थे, सुनो, हाँ। रहो शांत से, और भैंस राखो, भैंस राखो। काहे के मतलब पप्पा हमार कहा, बात रहे मर्दन तक और मोछ रहे गर्दन तक। वाह। हैं? मोछ रहे खड़ी और चाहे छोट रहे, चाहे बड़ी। यह बात। यही में तो जमत है। हम एक चीज कचाई थे यार, भैंस वैंस का है? भैंसी के सबने से हो, लेकिन ओकर काई नहीं, भैंस गंधावा। भैंस तो भैंस ही रहा थी। भैंस ही रहा थी। हाँ, गाय। ये सोचत हैं यार कि भैंस राखे तो साना और रहा था कि भैंस, हाँ? और भैंस राखे हैं, हम कही थे, बूढ़े ठेल रहा है, लेकिन भैंस रहा है। गाय 50,000 के धन बांधी रहे। अब नाराज जैसे अब नहावे लागा, तो ये देखो, अब जोते जौन है। देखी थे। ये मारबे करी यार, जोते अब हमरे ऊपर झपटी आए। तो भैया सबको बताओ काका। तो का है, चली हो? कहाँ? अरे संझा के यहाँ हुआ जौन है, लहिरनपुरवा में यहाँ नाच है। हाँ। एकर? अरे भोला राम मिसिर के नाच है। नाच है कि नाच है? अरे वह नाच है, मान लो, चाहे नाच कहो, चाहे नाच है, चार पाँच ठो के रंडी आई हैं। हाँ। चलियो। हाँ, चले के तो रहबे की, लेकिन तू ई गइबे न भैया, तो चलिहो कहिया? नाही तो संझा का चला जाई, बढ़िया चूनस मुतावा घर है। अरे, 5:30 बजत हैं। गंदा रजाई हुआ सब व्यवस्था है, बिल्कुल। गंदा रजाई है कि गद्दा रजाई है? कहो तो छिटुओ फोन कइ दी, आई जाए। हाँ, वो का बुलाइबो तब भाई मजा आई। छिटुओ के बुलाई ली। कहियो हुई मिल ली। बुलाओ, तो बुलाओ। छिटुआ का मिलाई दी नंबर। अब आई जाए छिटुआ। हाँ। बहुत सही। देखो, हेलो। हेलो। ए छिटुआ। हाँ, बताओ काका। अरे यार, नाच है लहिरनपुरवा में रे। नाच ही है? हाँ। केकर नाच है? अरे भुआरा राम मिसिर के लाश ही है, वो नाच ही है। अल्लाह, अच्छा, नाच ही है। नाच ही है, नाच ही है। हाँ, हाँ, हाँ। तो चलबो देखे? अरे तो चले के तो हइये है भैया, हमरो नाच में मना तो लागत हइये है। चलो, चलो देख आओ, चलो नाच है आज बढ़िया, और बढ़िया टंकी नगाड़ा बाजी। हाँ, हाँ। हाँ, खूब नचिहैं सब। तो चला जाए और का। और बढ़िया मस्त मस्त गंदा रजाई और चुनत मुतावा घर खूब बढ़िया बना है हुआँ, वही में चलो बैठ, मने उखड़ पड़ो चाहे बैठ जाओ। अब मुतावा घर ही है? अरे चूना से मतलब का अच्छा, पुतावा घर है, हाँ। पुतावा है, हाँ, चूना पुतावा घर है। पुतावा ना, ये पतावा है। हाँ। और लड़का जानी पौते ही नहीं। अच्छा। हो, उनका भोला नाम का तो चला जाए और का, तो तू बताओ तो नाच ही है। ना रे, कुछु कहि दियो, वो सभे वही कहा था आजकल नाच है। नाच ही है, हाँ। हाँ, चलो तो। छिटुआ काव कहिस काका? चला जी, और का? बात करी थे तो कहत तो है चले गई है, तब तो ठीक अरे बा। स्पीकर पर करे ना हो तो हम का सुनी, बताए वो अब। नहीं, नहीं तो छिटुआ चली, हम चलब, तुमहू चलो। अरे हम तो और के जात है? जूता। जूता सूता ना पहिरे, लाठी सभे ले लिहो। हाँ, हाँ, लठिया तो लेके चले हिन का? लाठी न लिया हो भैया, तो इके नहीं पता है कब नाच में यहाँ मार बहुत जल्दी होत। कांधे पर रख के चले के। ए, काका, हमहू अपन भुजही वाला लठिया ले चलबे। हाँ, तुहू ले चलो, लाठी ले आओ छिटुआ। हाँ, हाँ, बिल्कुल भुजही वाला लठिया ले चलबे। लाठी लेके जो न चली हो भैया, तो मान लो कोनो बात जान लो, मनो अगर बिगड़िन जाए, हाँ। तो अब तो पीस जावा जाए, लड़े के पड़ जाए। लड़े के पड़ जाए। है नहीं? कपारे फोड़े पड़े एक आध दिन के। तो वह है, तो उका लाठी वाठी लिया चलो, और खाए पी के मन कही चलो, मन कही हुए नाई आई से तब बहुत धमक दीन जाई। तान के खावा जाई, फिर हुए नाच। और का? नाच। हाँ, ठीक है, और का? ठीक है, और का? तो ठीक है, तब चला जाई, हाँ? तो फोनवा जरूर करो। तो ठीक है, शाम का फोन फिर मिला दिया हम, हाँ? तो मिलाओ जरूर। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक है, और का? तब रखी था फिर। रखो, ठीक है, ठीक। बुझाई फोन? बुझाओ, बुझाओ। ठीक। तो का भैया, वीडियो बनावत रहो हमार सबके का? नहीं, नहीं काका, अच्छा बनावत तो रहन वीडियोवा। अच्छा तो बनावत रहो तो ठीक है, तो हमरे वीडियोवा के यहाँ कमेंट, अरे कमेंट हुआ था साहब। कमेंट कर दिहो और सब्सक्राइब करके भैया घंटी जरूर दबाई दिहो। कमेंट और सब्सक्राइब हुआ था। अच्छा, अच्छा, अरे तो नाई जान पाई थे, लेकिन तो भैया सब लाइक करो। कर दियो भैया, दबाई दियो लाल वाल बटनिया से, कच्चे दबाई दियो।